पतिदेव हमका कोसत रहे कि तोहसे बियाह कइके ना हम बहुत बड़ी कीमत चुकावत है, बहुत परेशान होइ चुका है हम। हम कहे, "तू कौन कीमत चुकावत है?" कहे, "एक चुटकी सिंदूर के कीमत चुकावत है और कुछ ना चुकावत है।" हम कहेन कि "अच्छा, का होत है एक चुटकी सिंदूर कीमत, तुका पता चल गया ना अब?" कहे, "उठब बैठब बज्र कइ देहे है तोहार एक चुटकी सिंदूर, सांस लेब बज्र कइ देहे है, केहू से हंस के बोलब बज्र कइ देहे है, केहू अगर दूसरी औरत से हंस के बोली थी ना, तब वो जियरा डेराने रहत है। और तो और सुन ले, और बजट, रसोई के 10,000 के खर्चा आवत है, बिजली के बिल 5,000 आवत है, टीवी रिचार्ज 700 के आवत है, मोबाइल रिचार्ज 3,000 का आवत है, लड़कन के फीस 15,000 जाती है, ट्यूशन फीस 9,000 जाती है, और तो और तोहरे मेकअप के 6,000 खर्चा जाता है।" हम कहने, "और दवाई के तो पूछा ना, गिनती ना, यादे ना केतना ओकर लिखबे ना भइल।" हम कहन, "अच्छा, ई कुल हमारा आय, हमहिन सब खात कही, हमारी सब ई पर बाय परत है।" कहे, "और हमार कौन खर्चा रहे? बियाह के पहले अम्मा बाबू के साथे रहत रहेन, आराम से बना रहत रहा, खात रहेन, उल्टा बाबू से 500 रुपया मांगी के लेके जात रहेन।" ई आय एक चुटकी सिंदूर का कीमत।